काँचे है बाँस कै बहंगिया, बहंगी लचकती जाए, हाँ, बहंगी लचकती जाए। एक तो कानी कहाँ झिनकू क बप्पा चला गा हैं कि अबहिन तकुल नाई देखाए परे। मने हम खाना पानी बनाए के दादा वन्हा अगोरित है कि मर्द हुआ पहिले वा खाए लें तो हम मुँह नाज डारी। वन्हा तो अगोरत अगोरत पूरा दुआरा बहारी भएन हम। अब फोन करी तो चिल्लाए लगिहैं कि जैसे कहूँ निकरित है तैसे गाड़ी पीछे फोन आ जात है। हमरे नंबर से अगर फोन चला जात, फोनवा देखते ही छछौकाल होइ जाना। खायो हो? आई गयो तू। मने ई बताओ कि तुहाँ बिना खवाए हम कब्बो खाए है कि खाए लियो? कवन मेर के, कौने ओर के, कौने दिमाग से तू बोलत हो? मने जब मरद खाए लेत है तो हम कबर दीत है, और चाहे कि तो तोहरे साथे खाइत है। अब तो जब से दुई दाईं चार दाईं तोहरे साथे खाएन, तब से तोहरे साथे हमार खाए का आदत पड़ गई। सथवे खात है तब हमार पेट भरत है। अगोरत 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 कहूँ चला जात तो आँख ही कटी जात। अब जब फोन लगावे लागी तेहार से तो कहते हो या जैसे कहूँ घुसको तैसे तोहार फोन आवे लागत है। अरे यार, तो जब इतना भुखानी रह्यू तो खाए लिहे होतिउ। के कहत है अगोरो, आई तो परस दियो। हाँ, हमार माई दादा उ संस्कार नाई दिया है कि मरद ना खाए, अपना खा के बैठो। चलो, परोसित है तोहरो अपनो, साथे खाओ हमरे। अच्छा, हले हई पकड़ो ना, हई साड़ी होय, हमार तोहार साड़ी और अम्मा क साड़ी है, दोनों जनी एक एक ठौरा बाँट लिहो। और एक चीज दोनों कान खोल के सुन लो, जौन अम्मा क पसंद होई वह पहले वन्हे लेवे दिहो, तब अपना लिहो। सुनियो कि नाई सुनियो? अरे सुन लिहन दादा, पहले अम्मा क देखा दे दोनों, जौन उन्हें पसंद होई लाई लिहैं। अहे झिनकू क बप्पा, अरे पहली बाजी तुहे हम यार का देखन हो कि मेहरारू क साड़ी लेके आओ हो अपने मन से। नाहीं 50 दाईं जो कहूँ मांगी तो एक दाईं लेवे क नाव लिया था। हाँ तो कुल मर्द ऐसे होत है, कौनो हम दुनिया से न्यारा नाई है। जब नास बनाई के घर का खर्चा हम चलाइत बाटी तो तू एक दाईं मांग लेबू, पाई जाबू का? अरे देखेन हमरे एक जने दोस्त रहे, लियत रहे तो हमरो मनवा आए तो लई लिहन। जुग जुग जिए तोहार दोसऊ कि वो लियत रहे तो उनके साथे आज रहो तो तुम्हें ही बहाना लग आया। अच्छा लाओ सड़िया। हलियो, हलियो। हाय, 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 हाय। गजब लल्लन टाप रंग ला हो। अच्छा सुनो, हम चलित है, हाथ गोड़ धोई था, खाना डरियाओ हमार। हाँ, हाँ, चलो, आई था। अरे आई था नाई, वह सड़िया ना निहारत रह जाओ, चली आओ हाली। आ दादा, ये निहायत कटकटिया पटपटिया मनई है। हाँ, का जानी हमें कैसे मिला है कि सबका। बहुत बढ़िया साड़ी है, हरका रंग अगर अम्मा बिछ लेती अपना कती तो बड़ा नीक रहा, गुल बिहावा हम पाई जाइत। अरे दादा, मना कहता दोनों ले ले, लेकिन अब का बताई, हरका अम्मा ले लेती तो ठीक आई जा। गुल बिहावा तो एकदम जान लेवा साड़ी है, अगर अम्मा कह देती तू दोनों ले ले हमरे हाथ तो मजा आ जात। अरे कहाँ रह गई हो, तनी आवो ही। अरे दादा रे, सही बात, हम सड़िया निहारत रह गए। आई था हो। अम्मा तो यहाँ लगी आ रही हो। हेरत हेरत तुम्हें दादा आँख खियाई गए, गोड़ पिराई गए। हम ना जानत रहे पिछवाड़ ना लग लगा हो। ए अम्मा, हई दुई ठौरा साड़ी हो झिनकू बप्पा लइका आइने, कहिन एक ठू दे दियो अम्मा का, एक ठू अपना लइ लियो। मनो हरका कहिन है तुहैं अम्मा की दे दियो। बड़ी होशियार तू देखाती हो। मने गुल बिहावा देखता हम पसंद आएगो, हरका कहिन है तू लइ लियो। अरे दहिजरा जब कहलो होई तो हम ना लेब हरका। ऐसे सीधा कह दिस कि हरका अम्मा लइ लियो, मने छाँट बिच्छे दिस हो अपने मन का कि हमार मेहररुआ गुल बिहावा पहने महतरिया हरका, शरम ना आई लागो करे। अरे दादा रे, एक सांस में इतना बोली। यहू नहीं सोचत ही पतोहिया जवान जवान बतई रंग ओकरे निक लगी तो वही दे दी। ओ, का बोला अम्मा, तो हम उनसे लड़ी बैठे ना। जब वो कहिन कि हरका ना होई अम्मा लइ लिहैं गुल बिहावा, तो उनसे हम लड़ी बैठे। हम कहन दादा हम दोनों साड़ी अम्मा का आगे लइके जावे और जवन मन कही अम्मा बिछ लिहैं तब हम लिया। हले अम्मा, दोनों में से कौनो बिछ लियो। हाँ दादा, का करी, के चला रहा हाल करे, अपना ही नाव लूट ली। असमन सोचिहैं बेटउआ से निक तो पतोहिए ही। जानी था करिहैं अपने मन का तो कहे न इतना कह दी। अरे बहुत होशियारी ना देखाओ, जानियो, महंग महंग साड़ी मंगाए मंगाए अपना पहिनो, अपना जात हो बाजार करे हो, देखो सहता साड़ी बेटवा अपने मन से लई आए, तो लाही आज देवा है। अरे अम्मा ऐसा ना कहा, हम अपनो जाई था तो संची का चली था, हाँ, जो आपन महंग ली था तो हराओ, दमवा पढ़ लिया करो। अरे मने हम दमवा पढ़े जानी तो का करे कहबे करी, पढ़ी ना ली। एक दइया ऐसे लइका रही, एक दहाई, 21, 10, 11, 11 लिखा रहा। एकर मतलब तहार साड़ी 1100 के रहा। हाँ, हिरे दादा, अम्मा, अच्छा ही बताओ तो, एक दहाई दुई, इक्की, 10, दुई, 12, एक साड़ी 12 नहीं लिखा रहा? तब का तू पसंद किए रहे 12 देख के? तहार 1200 के रहा, 100 रुपया हमार कम लाग। वो देखो, 100 रुपया एकरे में कम लाग रहा, एकरे खलत हो। अरे हमार कहे मतलब है अम्मा कि मने जान ले 100 रुपया कम में हमार रहा, तो हम तो ना आए, हम तो खुशी खुशी लाई ले रहा अम्मा। हले अब हम लाए बाटी, अब दोनों में से एक ठो बेच लियो। ना, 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 हम कतई ना लेब, तू ही अपने मर्द के सिखाए पढ़ाए होबू कि जाओ सस्ता सस्ता लाई आओ, और एक ठौरा अम्मा ले ले, एक ठौरा हम, तब फिर अलगटे कबो महंग खरीदबू अपना। तोहरे साड़ी के हम नाई तरसी है, हमार बिटिया दमाद इतना नीक है, लाला, हम साड़ी वाड़ी दिया हम बढ़िया बढ़िया, और का बोला खाए पिए के चीज कुल के ख्याल राखत है, हमें तोहरे पतोहे काम नाई है, हमार बिटिया हमें काम भरे के देती बा, हम पहिनी था। हो देखो जाओ अम्मा, मने बिटिया दमाद, बिटिया दमाद, मने पतोहिया कुछ नाई हुए, तोहर बेटउओ कुछ नाई हुए। अरे ऐसा ना कहा अम्मा, लइ लियो। नाही हो, हमार बिटिया लाए लाए देत बे, हम कौनो चीज का तरसी नाई है, हमरे आँखी चलते होइ जाला तू। तो नाई लेबू अम्मा, तो उनसे कहि दियो कि हम नाई लेहम, नाई वो हमार दोस्त दिहे, तू देही नाई चाहियो। अरे भाग जाओ तू, जौन तू कहबू तौन मनिहे, इतना नाई तू डेरात हो। चली जाओ, हम से को लिया बना, हमरे घटंती ना है साड़ी का। बिटिया और दमाद हमारे ऐसे बना रहे, बनाए रहे दाऊ बाबा, हमरे साड़ी सूड़ी कमी नाई है, और हमरे बच्चा के चलती। तो जात है अम्मा, दोष ना दियो बाद में। बिटिया दमाद, बिटिया दमाद, पतोहिया दिया थी तो जहर लागत है, बिटिया दमाद जौन दिया था नीक रहा था। बढ़िया है साड़ी देवे, ऐसा नहरे करिहे तो हम बोला ले भैया अपन बिटिया दमाद अपने लगाए राखा, का कैली हैं। जाए थे बाऊ जगत धई दिया भाई, 4-6 महीना बाद अनवासा, काहे से अब्बा जो ताजा अनवास ले तो बूढ़ा हमरे रोज हमें सुनइहैं, और तनिक बसिया जब पुरान होइ जात तब अनवासी, जब कुछ भुलाए जात तब। हाँ, नहीं, रोज कर रही हैं, दुई साड़ी धइली, दुई साड़ी धइली, दी थे तो ना लेती। कौन मेर का अम्मा से बोली, और कैसन मेर का अम्मा खुश राखी कि अम्मा खुश रहे। हम तो बड़े ताव पियास मा रही था। इतना हम मानित जानी था दादा, इतना हम मानित जानी था, तब हो अम्मा बिटिया बिटिया करे रहा थी। नहाए धोए का खाबा, टेस्टी खाना बनाए है स्वादिष्ट, इतना स्वादिष्ट खाना बनाए है मनसिया कि जौने अम्मा जुरतिन ने मुँह कर डरता पसंद आ जा। नौरंग अचार धइ लिहन, काने के तरकारी धइ लिहन, एक खानम दाल धइ लिहन, परियठा धइ लिहन, दुई के बदला चार चार परियठा धइ लिहन मोड़ी मोड़ी, भात धइ लिहन। अब चली था, जाई था बाबू, अब्बा अम्मा तो खानवा देखते खुश होइ जइहें कि लागत है आज हमार पतोहिया खूब मन से बनाए बा। नाई लिहिन सड़िया, कौनो बात नाई है, खानवा उनवा तो प्यार से खाबे करिहें। या अम्मा, हले आओ, तोहरे मन का दाल बनाए ना है, और नौरंग अचारवा तुम्हें पसंद है अम्मा, तो अचार धइ लिहन है, और अम्मा हो देसी घिउ मा परियठा बनाना चार ठौरा, दुइये ठौरा खात रहू ना, रोटिया रोज, परयठा बनाए दिया ना कि जौने चार ठौरा खाओ। अब भतवा अम्मा बासमतिया हो जौन महका था गम गम, गम गम। और दलिया अम्मा तो एकदम तोहरे मनक बनाए ना है, जैसे तुम्हें पसंद है, ना ढेर झूर, ना ढेर पातर, मीडियम क्वालिटी वैसा। अब अम्मा जानत हो कान्या का तरकारी बनाए ना जानियो, तनिक नेबुआ गार दिया ना कि कनकना वनकना ना तहार गटैया। हाँ, नहीं पुरनिया मनई हुआ, कनकना वनकना गटई तो पकड़ी वही में दोदरा परी जाए, दोदरा परी जाए तो पनिया नहीं सरकी। लिया अम्मा, खाए लिया। अरे रे दादा, हे देखो खनवा में बार परा है, मने दलियम जलजलात बरवा देखात है। कहो मने तोहरे अँखियम फूटा परि गए रहा, जलजलात दलियम बरवा ठू झलकत बा, झोंटा खोल के तो तू खाना परोसैलू, एहिम बार झराए हिउ। 10 किलौआ के जुड़वा रोज लटकावत रहू तो जुड़वा लटकाए ले हो तू माई नहीं कही, दलिया में बार परा बाटे के जा मरी जाए कि जान के मिला दे हे रे, कि बुढ़िया मर जा घर साफ हुआ। अरे अम्मा, हम जान वान के नाई मिलान है, कई रोज से बरवा खजुआत रहा तो शैम्पू लाई का धोए लिहन। अब अम्मा झुराबो तो नाई करत, मारे बार के हमरे मुड़े में बा जनते ही हत्ता त जूड़ा बनत है, तो आखिर बरो तो वही हिसाबन गझिन है। अब अम्मा हम का करी, वही झरी के मनो खोले रहन तो अम्मा अब एक ठू गिर गए हुई। आखिर अम्मा बरवा खोली ना तो झुराई कैसे? ले जाओ, ले जाओ, ले जाओ, दलिद्दरे का निशानी हुए। खाना वाना जब खाए चलो तो बार मिल जाए तो जान लो अब दरिद्रता घेरे वाला है। बढ़िया है खाना दिया भाई तुम, हम बुलाए लिए अपने बिटिया के दादा, हमरे खाना पानी ख्याल करे। अब तू तोहरे मान का ना है हमार सेवा वेवा करे। हले लाई जा अपन थरिया। चली आ रही, अम्मा रोज दुई रोटी खात रहे, आज परियठा लेके आए चार खाबू है। अम्मा खातो खात मरी जाए, नहीं इतना परोस रहा हो तू। मने वही दालिम बार गिराए बा, इनाई करे देखान। बूढ़े पुरनिया का खाना वाना लेके आवत है तो ओका निहार लिया था कि थरियम देखी बार बार तो ना गिरा, ना अटक जाए अम्मा के। अच्छा अम्मा सवारी बोली था, कहो कनवा पकड़ ली, लेके चली जाओ कि एक सामान हम खा बनाई बता। का बताई अम्मा, इतने अच्छा सलाह रहन नाय खाती। तो एका का करी अम्मा खानवा? लाई जाओ दोहरिया, लिया दाई खाए, वो पेटवा नाय भरा होई सुतारे तहार। अरे अम्मा, अभी बिना हम तुम्हें खवाए कबो खाए है कि खाबे, खाए लेते तब खाए जिन को बप्पक साथ हम। नहीं लेके जाओ, आँखी चलते कह दो थरिया, हम ना खा, कत्तई ना खा। ना। लाओ दादा, हटा ली थरिया, नहीं मार दी है लात, खाना छटक जाई बारात। हैं, अइया नहीं कह साथ भतारे के साथे खाए पर की, भतारे के साथे बैठ के खात ही। यह मना कहा था कि हम अपने बिटिया के लगे फोन लगाई दी और कह दी, "बच्चा चली आओ, आओ हमार सेवा बर्दाश्त करो, इन्हन के मान का नाई है।" इतना नीक हमार दमाद, एक टोक जो कह दी तो जाहव चीज हमार बच्चा करे वाला हुआ है। हम तो अपन इतना बढ़िया दमाद पाक धन्य होइ गए। अब जो फोन कह दी तो अब हमरे दमदू लइके बिटिया के जुटते आई हैं। आई गयो तू, लगाई दी, भिड़ाई दी स्वरस, कि ले जाओ मत तू खवा, हमरे हाथे नाई खाई। अरे अम्मा ले खाए ले ना, खाए ले तो जाई हमहू खाई। एक हड्डी मनई है हम, खाना वाना तनी टाइम से खावा चाहित है। का बोला वैसे दूबर बाटी, पांजर मारत है, यही मांस नाई है हमरे। तोरे इहो नाई दया लागत है कि मने लाओ खाए ली तो हमरो बेटउआ खाए, बिना तोरे कैसे खाए ली हमरे लोग रे? हले थरिया बदल दिहे ही, हाँ, यह थरिया में बार बार नाई गिरा है, चेक कइ के दिहे ही, जौने में बरवा गिरा रहा, ओका मोटकी कह देबे हम बरवा निकाल के खाए लेब खनवा। अरे ओकर मोटकी खलिया जानी था दादा, उहे खनवा हुआ थरिया खाली बदले बा। अरे अम्मा मने तब की परियठा लइका आए रही, अब की देखो रोटी धरा है, रोटियो बनाए रही, परेठो बनाए रही। और खाली खाल रोटी बनाए रही, ढेर पराठा तुहे भरे। हाँ, हाँ, हमें खुश कइ दियो, हमें खुश कइ दियो तू। तू बतिया बदलते दुई मेर बोले है। कहत हो रोटियो बनाए रही परेठो, ओकरे बाद जब होसाए गयो कि मने अब अम्मा से कहा कि मने दुई मेर, तब कहत हो कि तुहे कति परेठा खाली बनाए रही। अरे हमें खूब मालूम है, वह गाय भैंसी के संती मोटकी बनाए रही रोटी, रोज कौरा दे जात है कुकुरिया का, वह कुकुरिया कौरा देवे कति रोटी पाथे रहल, और दू दू ठो गाय भैंसिन के संती, वह हमरे लगे भेजवाए दीस है। अब परेठवा तो बनौले बा, अब तुहे देई मसक्यो, वनहु मसकिहैं। हे अम्मा तो बड़ा परपंच करत है रे, तोका देख के तो दुनिया भर का सास बिगड़ जइहैं। मने इतने प्यार से लइका आए बाटी, केकर पूत यह कलजुग मा महतारी खाना लइका आवत होइहैं, आगे धरत होइहैं। अरे या मोरी मैया रे हो, देखो महतारी खाना लइका है, न खाला था, लइ जा दहिजरू, लइ जा, लइ जा, लइ जा, लइ जा, लइ जा, लइ जा, ही अपने मोटकी जाने मने खियाओ, लइ जा। अरे अम्मा, खाए लेते, ना जिद करते। मने देखते तोरे नाते नतहा बतहा खाना बनत बा। खाना वाना तो इतना बढ़िया परोसा रहत है कि जे जे हमार वीडियो देखत है सब कहत होइहैं, इन्हन के खानवा कितना बढ़िया परोसा रहत है, स्वादिष्ट बनत है। और जेकरे कस के भूख लाग रहत होई और खाना बिना खाए वीडियो देखत होइहैं, तेकर और भूख बढ़ जात होई। और तोहरे नाई भूख लाग थरिया देख कितना बढ़िया। हम भैया कतई नाई खाब, नाई खाब, नाई खाब, नाई खाब, नाई खाब, नाई खाब। अब्बा है आजा, हम फोन कइके अपन बिटिया दमाद बुलाइ लियत हई, हमार सेवा करे भरे हमार बिटिया बाय। आ कहा रे अम्मा, बिटिया दमाद करे रहत है, बिटिया दमाद का बियाह गौन करे के बाद महतारी वहतारी देखी तो कलजुग में पूछा नाई चाहती। और तू तय होस बिटिया दमाद, बिटिया दमाद, खाए ले चुप मारि के। तू डोल जा तो बाऊ, डोली जाओ, डोली जाओ, जाओ वहीं गांठ जोड़ के दोनों परानी खाओ दादा, हमार तो जीव नाई नीक है, हमार जरा नाई नीक बा, ना हम खाई ले, लेके चला जाओ, हमरे अखिया सुलते हो जाओ। लाओ बाऊ, अलते होइ जाई, हो हमार माई रिसियाई तो नहीं खाई। हाले आओ, हाले आओ, हाले आओ। का नहीं कहा हमार बिटिया बा, सोचन फोन लगा के तनी मना हल्का कइली। दुई झोंका बतवा ली तो जरा हल्लुक हो जा। उठा ले तो बड़ा नीक रहा। हाले आओ, हाले आओ। हाँ, हाले आओ। हाँ, अम्मा, नमस्ते। हाँ जी, नीक रहा हमार बच्चा, का करत हो बहिनी? अम्मा, कुछ नहीं है, उनका कपड़ा छांटे रहा ना, छता पहियार गनी अब डाल के नीचे उतरी था। सीढ़िया गलंगिया ठाड़ ही रे अम्मा, बोल, का कहत है, का फोन लगाए है, हाल चाल ठीक है? हाँ बहिनी, हमार हालिया चलिया ठीक बा। वह भौजइयो तोर बहिनी जरा हमार कच्चा करे रहत ही। कान कहे उन्हें जो अपने हाथ एक गिलास पानी दे दिया ना बहिनी, तो हमें बेकार लागत बा। चलियो तू हमार बच्चा, कुछ दिन करती, टहरी जाती हूँ, ये माना हमरे जुआन हो जात। अरे अम्मा, हम आवे का जाए ना रे अम्मा। हे अम्मा, कुछ धरे वरे है? हाँ? कुछ धरे होस तो आई। हाँ बहिनी, वही आई बाई मारत रही, अब कहा तू कुछ धरे होस। चलिए हमार बहिनी, काहे नहीं धरे आई? थोड़ बहुत रुपया पैसा धरे बाटी। अब हे बहिनी सुनो, या बहिनी, वही में से थोड़ बहुत पैसा हम जात है गौवा के रमचितरस कही दी था ना बहिनी कि का बोले तोरे फोनवा पहिया फोन पे मार दिए, और वही पैसवा से ती, हाँ बहिनी, गुलाबी रंग का साड़ी और हरियर रंग का साड़ी ले आए, और काजू बादाम किशमिश कुल मेवा वेवा ले आए रे बहिनी, और एक ठो प्रोटीन ले आए, दूध में फेंट के पिए करती, वह प्रोटीनवा बहिनी पीबे, हाँ, और तोरे भौजाई देख के जराई कि मने देखो हमार बिटिया कितना ख्याल करेली। या बहिनी, हम पैसा फोन पे या करवाए देब अब्बा, हाँ, और हम ही पैसा कुछ सामान वाला ही आए लाला। अरे तो अम्मा जानत ही, का बोला हमरे वैसा नहीं पैसा वैसा है, दे देबू तो लई अइबे, ठीक है। हाँ तो हम जानी था बहिनी, नहीं तोहरे लगा पैसा है, हमारा कही था। अच्छा देख रे अम्मा, वंदन बीच में एक दाई पैसा दिए रहे तो हम तो कति कुल चिड़िया लाए नहीं रहे, तो भौजी देख के जानी मरी रही, तो अब क्यों ले आए, कौन है माऊ है, जब तक पैसा देता है तो हम लाऊं का है। हाँ तो हमारा बच्चा चली आओ, हाँ, दमाद जी का लइका, और यहीं रहो, और थोड़ा बहुत और पैसा धरे है बहिनी ना, वका तुम्हें चौरौधा दे दिया। अच्छा ठीक है रे अम्मा, धर ना, भौजी जी कहूँ सुन लिया। नाही बहिनी, नाही, वत्ते चली गई। खाना लइका आ रही ना बहिनी, हऊ का बोले, परोठा उरोठा बनाए रही, चार चार ठौरा धरे रही, जान पर हम गाय भैंस होई बुढ़ौती में इतना लीला। और जानते बहिनी, दलियम बार गिराए रही रे, 10 किलो के रोज जूड़ा बांधे लिया, बरवा खोल के आए रही, बरवा हम गिराए रही, देख लिया और नहीं खान। निक करे अम्मा नहीं खाए, खाए लेते ना तो पतोह तो डराती नहीं, सोचती चाहे बार गिरा रहे चाहे जाऊन, कहियो हम ढिलौवे चुआए रहती और सोचती बुढ़िया टार के खाई ली, टार के खाए ले होते ना तो अट्ट सट्ट ऐसे रोज थरिया लेके होती लगे कि टार के खाए लेते ही कौन डर। अरे हमार बच्चा, हम यही मारा तो खान नहीं। अब तू चली आओ बहिनी ना, अब तू निकल दो संझा भरे भैया के साथे, हमार जो लागत नहीं है, हम धरी था फोनवा। अच्छा अम्मा जा फोन पे या मरा दिए, हमरे खाता में पैसा जाने, तू जाने से हम तो लाए पैसा मनवा नहीं तो हमरे किराए भाड़ा भरे बाय, कहाँ से लाइबे? हाँ हाँ बहिनी, हमरे हुआँ से बस हम वही कत्ती उठता है। और करे अम्मा, कोनो गौवा वहाँ के चुंगली कह दे का बोता? अरे हमार बहिनी, वका हम 150 दिया करी था, चुंगली ना करी। दिया कैसे पहले एक दाई दुई दाई फोन पे करवाए है तोरे फोनवा पहिया, हाँ? कह रहन बाबू मार दे हमरे बिटिया के मोबाइल में पैसा, तब मारे रहा बहिनी तो 100-150 दे दिए रहन, तो जबान नहीं खोले, जानत है पिए खाए वाला मनई है, ओका 150 मिल जा खुश हो जाता है। अरे अम्मा तो बहुत जुगाड़ी है, ऐसे जुगाड़ से काम करा कर। अच्छा ठीक है रे अम्मा, रख ना, रख, तुम तैयारी बनाई ली। हाँ, हमारा बहिनी बनाई लिया। अच्छा अम्मा नमस्ते। हाँ जी, हाँ, सुखी रहा हमारा बचावा। अच्छा अम्मा काट। हाँ बहिनी काटेन। अब आ जाइए हमारे बिटिया दमाद, अब मजा आई। हाँ, ढसकही पतोह तो हमें ना, बस बिटिया दमाद बसाई ले, वो मनई होइया। अरे यार, ई तो तोहरे गाँव कटहवा कुकुरा गवे है हो। अरे तू चिंता ना करो, कुकुरो चिन्हत होई हमार जीजा हुआ। का यार, खामखाही मजाक करे लागलू, मने कुकुरे उकुरे के जीजा हम्मा बनाए देती हूँ। अरे तो का बा, कुकुरे के जीजा बन गया, शायद कुकुरन के बहार है, वोट दिहे ना तो जीत जाबो, लश्करवा एक गोल बना बना चलत है हर कुलवर। तू जब मजाक करे लागलू ना तो कहाँ दिमाग तोहार पहुँच जा, कौनो पता ना है। ए, सुनत हो, अब हमरे घर के किनारे आइ गया हो, अब घरे पहुँचे वाला हो। सुनो, एक बात पहले बता दी था, दारू वारू पिए के नाटक करे रहो हमरे अम्मा के सामने, हाँ? तो हम अपने अम्मा से कह देब कि अम्मा रे बड़ा पियाऊ मिल गया है, और 1 रुपया बचत ना है घर में। अब हम बहुत तंगी में रही था, बहुत परेशान रही था। ये कुल काम ना, तो देखे ही हमरे अम्मा चरौधा जो रुपया पैसा धरे वही कुल अम्मा उठा के दे दी है कि बिटिया बड़े कष्टी में ही। और एक चीज पहले बता दी था, हमरे भौजैया उजैया ही पीठ पीछे मटकैली बहुत। हाँ, भौजाई के सामने हमरे महा महा कौर उठाए के हबर हबर ना खाए वाए, आराम से धीरे धीरे खाए हो ना, ये कहीं निहायत दलिद्दर है, हबर हबर ना खाए, धीरे धीरे आराम से खाए हो। अब पूड़ी उड़ी सोझा ना मुँह में डाल लियो, जाने हो, एक पूड़ी में तीन कौर करे हो, पातर पातर छोट छोट कौर। अरे यार चलतू, तू तो ऐसा समझावत ही जान पर तो पहली बार दूल्हा बन के तोहरे घर में जात है। अरे जैसे हमार कहे मतलब है मर्दन का पहले में समझाए रहो तो ठीक रहा था, नहीं सोचो कि इनका भौजी हर बार भाई दही पानी आने गप गप लीले लागो पियले लागो। हाँ, तू ही। ए, सुना था, एक बात और बताई था। ई जौन को समनवा वमनवा लाई चली था, हमार भैया भौजी ना जाने पावे कि अम्मा उल्टा पैसा भेजे नहीं, वही हम ले आई था। हमार भौकाल है जाने, हमरे भौजी जी जाने नहीं है, बहिनी बहुत चीज को लावे नहीं दीदी हमार। हमार भौजैया जान ना पावती कि नंदिया लावत ना ही, उल्टा महतैया दिए थी, उठा उठा फोन पे करवा देती गाँव के लड़कन से, अब लाला भौकाल में पहुंच जाई था। अरे अच्छा चलो ना जान पाई, हाँ। और सुनो, तू भुलायो ना, हाँ? दारू पिए वालन घर सरबिया जैसे हुआ था, नौटंकी मारे अम्मा के सामने। हम कह देब हमार करम फाट गए। ठीक है यार, पावे का कुछ तो पावे कत्ती कुछ भी कर सकी थे। चलो निश्चिंत रहो तू हमसे, हम बहुत कलाकार है। छोटइये से स्कूल में जब पढ़त रहन तो प्रोग्राम वोग्राम में हम भाग लेत रहन, जानियो, प्रोग्राम में भाग ले फर्स्ट I, acting वैक्टिंग हमरे बहुत आवत है। तो चलो निश्चिंत रहो। अरे हम भागदार तो है ही तुम्हें पाक है। का यार, खड़ी होई कब नजर लगावत हूँ? ए दादा, ई नजर आ जात है, हाँ? तू तो और इतना दिन बियाह में के नजर लागत है। आओ, अच्छा ला पक्का। अरे यार, पहले वह कुकुरा दूर दूर रहती हूँ, कुकुरा से जानत हूँ, हमरे बहुत डर लागत है। एक दाईं यार है तोहरे यहाँ, लोअरवे नोच के फाड़ डारे रहा, और वह सार लागत हो, हे, लेकिन वो वाला ना आई हो, दूसर हुआ। कहीं ना है, सब कुकुरन का बाहर है, झुंडे झुंड कुकुर देखे मिला था गाँव में। ए, दूर, दूर, दूर रे, दूर, दूर। देखिए, दुइया दाईं दूर दूर है, ना लाठी काम लगे डंडा, भगा। अरे भाई, तो तोहरे गाँव कुकुर हुआ, तुहे चीन्हत है। अम्मा नमस्ते। सासू अम्मा पाए लागी, पाए लागी है, हाँ। अरे जिया सुखी रहो बहिनी, दमादा जी कैसन बोला था बहिनी? अरे या दमादू, तू पीबो करा ला दादा। या बहिनी दमादू सूंघे न पिए हैं। ए, हमरे भौजी जी ना जाने कि तू पियत हो। मने भौजी जी ना जाने कि तू पिए नखड़ा बनाए हो, जाने? खाली महतारी समनवा बनाए रहो, भौजी जी ना, ना हमार बेइज्जती होई, भौजैया हमार कहिए दारूबाज नंदोई है। भौजैया कत्तई ना जाने, भौजैया से होश चेत में बात करे, लेकिन अम्मा से दारूबाज बन के, ठीक है? यार, तब एक घर में दुई मेर रोल करइबू तू, तो या तो दारूबाजे बनाओ, या फिर शरीफे बनाओ, भाई शौकियर है, दुई मेर रोल ना कर पाई। अभी तक तो कहत रहो कि हम प्रोग्राम में, स्कूल में, कुल कार्यक्रम में भाग लेत रहन, नाटक वाटक में। अब कलाकारिया कहाँ चला गए? झूठे बोलत रहो का? कहत हो कि इतना बढ़िया रोल करत रहन, एक्टिंग आवत रहा। हे हाँ यार, भुलाए गए रहन बचपन बतिया। अच्छा चलो, बाहर मुँह करो, एक्टिंग कर लिया। हाँ, तो हमरे भौजैयन के सामने पियाऊ ना बने, जानो कि जान नहीं है पिए खड़ा है। उनको लोग करबो एक्टिंग जनी है सही। आज तोरे एक्टिंग में बढ़िया होता है, खाली यही हमें महतरिया डरवाओ। ठीक, ठीक, ठीक। अरे हे अम्मा, सुनी, पिया ना, बहुत पिया ना, महा पी गए था, लेकिन सुनी, देखे ना, भौजैया ना जाना, नहीं ताना मरी। ओहे अम्मा, का करी, करम फाट गया रे। जो 100 रुपया हाथे में रहा तो चुरचुरात है, पिए के ना जरूर चाही। अरे तो हमारा बहिनी पिए दियो, इतना नीक सुंदर हट्ठा कट्ठा पहलवान, चेहरा बराबर सुंदर हम दमाद हेरे रहन, केकर दमाद नाई पियत है, सभे तो पियत है, क्या बड़ा दूध का धुआं है। पिए दियो हमरे बच्चा, पियत है, नीक करत है, जेकरे रही तही तो पी, जेकरे कुछ ना है ते काउ पी। मने बच्चा देखो, दइन तरिया तहार महा महा दांत है, और तुहे इतना मानत मोहात है, पियत है तो पिए दियो बच्चा, का कथी ना कुछ बोलो बोलो। वल्ले, ई तो कुल खेलवे गड़बड़ाए के, महतरिया तो उनके वर्षे होइगा। एका तो नीक लागत है कुल। अरे, अम्मा तो कैसन महतारी है रे, तोका तो अपने बिटिया के बारे में सोचे के चाही, पियत बाटे कहियो मरी जइहे, यही लागे से हम, बताओ मने मरी जइहे, तो हम का कर पाइबे? लड़कन बच्चन का जिम्मेदारी, घर दुआर, वही चार ठो गुंडा गेटे लगे खड़ा होइके हू हू करिहे, जवाने रहब हम। वो कुल चाहते मान लो लड़ुआ। मर्द रहत तो तनी दूसरा बात रहत है। पियत बाटे भरी जवानी बिना मर्दे खोई जा। गुर्दा फेफड़ा एक ना बची। लीवर अलग खराब रही, डे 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 करिहे। अरे कुछ ना हुआ था बहिनी, यही देख नाराम के तक दादा इतना पियत रहे, इतना पियत रहे, तो 70-80 साल का उम्र पूरा कइके तब जान मरी ना। अरे दादा, ई तो पिया वालों का सपोर्ट करत है। हाँ। का हो, तू भुलाइ गया हो? नौटंकिया करते हो नहीं? इतना बढ़िया साफ सरीफ पिए वाला बन के खड़ा रहबो ना, तो महतरिया हमारे एक चवन्नी ना दी, हम ऐसे जाए लागब जब। नौटंकी मारो, हम मस निकालो कुछ ना कुछ। ए, तेरा दांत तोड़कर तेरे हाथ में पकड़ा दूंगा, वरना उधर मुंह कर, अपनी माई से कह दे पानी वानी लाए। हाँ, देख अम्मा, काव का तोरे सामने बकत है, चक्कर में अभी मार दीन है हमरे हाथे पर, और डखुरा मार उठत ना है। अरे बच्चा, रहाई दियो, हमार दमाद हो, हमरे लिए सूर्यमन है। मार दीन तो का भा, उनका मेहरारू हो, के ना अपने मेहरारू मारत है? उनका मेहरारू हो, कहूँ दूसरे के मेहरारू को मारे जात ना है, मारत है तो अपने। अच्छा हे अम्मा, भौजइया कहाँ ही रे? अम्मा जानी आई तब नहीं दौनी। अरे बहिनी, औते हुई सूंघत कुल आवे नी, हमार चीजिया लाहे कुल बच्चा? हाँ, कुल लाहे। अरे ननद रानी आई, आनंद वही आई। देखत रे अम्मा, ऐसन भौजाई कहूँ ना देखन। मने ना कुर्सी लेके दौड़त ही ना मेज, भुइयां घास से बैठक पर हमरे लोग के पैदल चलत चलत गोड़ पिराए लग, वहीं रोटवे पे हम बस से उतर गए ना। अरे ननदियो, बलाइत है, तनी मुँह निहार ली दोनों जने आहो। देख लो, अखिया चियार के देख लो, हमरे बिटिया दमाद के मुँह ना निहारो, झोरा निहारो। देखा तू कितना चीज लाला है। हे हाँ, अरे का बोला, गुलाबी रंग का साड़ी, हरियर रंग का साड़ी, काजू, किशमिश, बादाम, कुल है में वो, पराटीन का पाउडर, वो है डब्बा में। हाँ, ई तो नंदोई झझका था जैसे कुछ चढ़ाए वढ़ाए हो का। मुँहा गंधान, तोहरे झोरवा ताड़े आ रहे कि तोहरे में का है? अरे वो भौजी सेंट हुआ है ना, दरुआवा सेंट, का बोला फाग वाग घात, उ का बोला, जौन मर्दवे लगावन भौजी, मर्दन का सेंट ऐसा महकत है ना, दारू घात, वह सेंटवा मार के, हाँ, मने इतना शरीफ पियत कहाँ हवे? तब तो ठीक है नंदियो, हम तो डराए गए कि दादा चढ़ाउतो है नंदोई। कहो, तोसे कहे रहन कि दारू दुकानी पर खाली थोड़े छिड़के ऊपर, इतना छिड़क लिहे रहन, आसपास की दरुआई है ना एकदम आवत हो। मने भौजैया उतने दूर से सूंघ के आए के कहती पिए हो। अरे यार, छिड़कत रहन थोर, छिड़क उठा ढेर का करी। ए, मारा तो नाक कटावत हो। तो यार, यक्के ठाई बैठ के एक्का जगह ही दुई रोल दे दिए हो, तो कैसे का करी? अच्छा चुप रहो, ढेर ना बोलो, नहीं सुन लिया। अरे हमार बच्चा बड़ा पैसा खर्चा कर डारू हम्मा कत्ती, हमार दमाद आराम बड़ा नीक है दादा, ई झोरा भरी भर सामान ले ले आवत है हम्मा कत्ती। अरे हमस कुछ हमहूँ मिली अम्मा के अकेला। वो काहे हो, तुहे काहे दे दी? मने बिटिया हमार अम्मा कत्ती लाए बा तुहे दी। पानी लेके तो आई नहीं, सामान लेके आई ही। जाई बाबू ले आई पनिया, क्या ना मना हुआ तो कुछ हमें में से हमहूँ दिया। बहिनी जानत है, बड़े दूर का तोर भौजैया चली ही, मने आए के झोरा निहारत ही, तो तस खूब सुनायन। जब झोरवा निहारत नहीं, तस खूब सुनायन, इतना सुनायन, इतना सुनायन कि पेट भर के भागी। अम्मा, कस भौजी मने झाँक ही खाती पराटीन का पाउडर वाला ही पिए वाला। हाँ, वो देखो ही, होशियारी में ना कमी है। ओ, ओए, लाओ दियो 200 रुपया जाए पी के आई। और जो माल चढ़ा है। हाँ, हाँ, हाँ। देखत है अम्मा, ऐसे जीव कच्चा करा मैं। हरदम पियंग मैया, गटई माला, चानी क पायल वायल कुल बेच डारे, दारू में इनके लाग जाए, मांग मांग पी डारत है। अरे तो बच्चा रहाई दियो, पिए दियो। एका कत्ती ना माखो, सारा संसार बाप पियत है। चिंता ना करो, 100-200 हम दे देब दमाद जी का। हे, फिर जाओ दारू छिड़क के चलायो ना। और 200 रुपया धरे रहे, घर का खर्चा चली। ठीक है यार, बौरहान आई है कि दारू पी ली, मुड़िया के धइ लिया, छिड़क के फिर भाग आए। हाँ, होशियार तो है ही है। ए अम्मा, उठ के चलते वहीं खटिया उटिया कलंगिया बैठी थे, भुइयां बैठत बैठत चूतर पिराला। चलो बहिनी, चलो, चलो वहीं चलो। उनके कलिनियो खाते पानी वानी ना पिए जाए बहिनी। अब्बा हम पानी लेके आई था, तो हमार सेवा करू और हम तुआर, हम पर तुहे कोनो काम नहीं है। ठीक है अम्मा, ठीक है, ना तो आ है तोर से वो करे। अब तो बाऊ यस काम ना आई चली कि हम जमाई राजा बन के ही बैठ जाई और दौड़ दौड़ सामान ढोई। लाओ जाई बुढ़िया से कह दी कि थोर बहुत कुछ खेती पाती हम्मा हमरे मेहरारू नाव कह दियो यहीं कि जौने हमरे लोग बरोबर रहा करी तोहरे लगे और तोहार सेवा हुए। अब वही नवा नवा बेटवा पतोह लड़े झगड़े बा बुढ़िया, जरूर वही ताव पियस मार के थोर बहुत नाव कह दी। अब्बे काम चली अब, अब दिमाग मा सूझा, सब कुछ बूझा। अब चल के बुढ़िया से कही। अम्मा, ढिलौआ इतना ना आई है रे, खाली लिख ही। अब जब तक है तब तक होई, हम लिखिया कुल शुरू डारब, एक ठो ना छोड़ब, नहीं तो कुल हम जिलई होई जाई है बिया बिया। अरे नाही बहिनी, सुतारे देखो, ई बिना चोरे के चोरी नहीं होत। कपड़वा फोरी खाए डारत है कुल, जैसे चाल ही डारे, खबरा खबर, खबर खबर, खौरा बरा रहत है। ना बहिनी, रतियम बहु खजुआन कुल खबर खबर। अरे हमार अम्मा मान बतिया था, एक ढीलो नहीं है रे, खाली वो लिखिए हैं, लिखिए कुल सुरुक दिया, ना खुटुक्की मार देबे, कुल चुट्टे चुट्टे फूटी जाई हैं, त घबरा ना। या बहिनी, रह दे, अब छोड़ दे, बाद में ही रहे हो, देख, दमाद जी आई गए। हे हाँ, का लायो हो? वो का लायो? अरे हलो, गुड़ही जलेबिया, बिकाए पिया मेलवा में, छनाए पिया मेलवा में। बहुत बढ़िया है यार, गुड़ मा बनाए के चाशनी और छान के भिगोए रहा। गुड़ही जलेबिया गाना सुने हो भी, खाए नहीं होबू। खाओ, खाओ, हलो, लियो अम्मा, तुहू खाओ। या बहिनी, दमाद जी तो होश चेत मा देखात लागत है, आज नाई चढ़ाए हैं। ये का हो? नाक कटाई लेबो? कहने पी के आयो, ओ, मने छिड़क के आयो, कहने छिड़क के आयो, और नौटंकी भुला गयो, और तोने कहा था स्कूल में फर्स्ट आत रहन, नाटक में भाग लेत रहन, झूठा कहानी कहा। अरे चुप रहो यार, छिड़के भुलाई गयन, लेकिन कौनो बात नहीं, अम्मा से अपने कह दियो कि आज नाई चढ़ाए लागत है, दुकनिया बिकात नाई रहा। और सुनो, एक ठो प्लान हमरे सूझा है। अबहीं बुढ़िया अपने बेटवा पतोहे से रिसियानी बा, झगड़ा उगड़ा करे ही, और यही लागे, हाँ, यही लगा रे, फुसला उसला के 1-2 बीघा अपने नाव कराई लो यार, तब तो रह के हैं इनके साथे रह मिली, नाहीं तो कुछ रहबन करी का और रहा जाई, कुछ दिए तो इनके साथे रहा जा हमरे लोग। फुसला लो, अभी मौका बढ़िया बा, बेटा दमादे से सियानो ही, जुरते लिखियो दिए। हे हाँ हो, यहाँ तक तो हमार दिमागवे नहीं पहुँचा रहा। सही कहे, लाओ अम्मा से कही कि लिख दो हमरे दोनों जने के नाव, तब हम नहीं चल दिया। अरे बहिनी, कवन सल्लाह है, तने देर तक दमाद जी से करत रही। तनिक और घुसुक अम्मा, तो तोरे वरिया जगहिया ढेर है, यह सकिस्त बा, तब बताई थे तोसे। यह इनका मुँहा सूंघत रहा, आज हमहू खुश हो गए रे अम्मा, पिए ना है, लागत है दुकानिया खत्म हो गया दरुइया। ले बहिनी घुस गया। अम्मा, सुनी, एक ठो बात कही। कहा हमार बच्चा। कही था ना कि यही लगा रे चल उठ के, अब का बोले हमरे इनके नाव 2 बीघा खेत कई दे जाने, अब तब तो तोरे साथे हमरे लोग रह पइबे, ओना झूठा का करे रही, झूर झार। जा ना अम्मा, आधार कार्ड अपन निकाल ला और चल, कचहरिया उचहरिया खुल्ला है आज। अब भौजी जी कुछ पूछिए तो कह दिए कि जात है तनी भर दिख है, बिटिया दमाद हमार जात है देखावे। और चल यही बहाना लिख दे रे अम्मा, और ना लिखबे तो आज से बिटिया और महतारी के रिश्ता खत्म, हमरे दुई परानी पहले लगा रे चला जाब अपने घरे दुआरे। और फिर हम तो कबो झांका बकब ना यहाँ। अरे नहीं, हमारा बच्चा जो हलिक जियत है, हमें बिटिया काम है। चलो हमार पुतहु लिख दी। चलो 2 बीघा लिखिन दे तो का भा, 10 तो बची, 10 मा अपन जिया खा सब है। बहुत बढ़िया सुझाव दे रहे हो गठिया।